लेव अपन हथिवा कि यहू ले जाई? सुबेरे वैसे भिड़ा हन साला, अब जाए के ढोई पायन है। का करत है? यह लकड़िया ढोए गाजत रहेन अम्मा। तब ढोए गा, गांज गा? हाँ, गाज गा। तब धान वान कटे है कि नहीं? अब धान कटे काहे के ना है, सबके काटा जात है, अपने परा है खाली। तब जाओ काटा। तो अकेला हम ही जाई काटे? दुल्हनिया के लइ जाओ काटाओ, दोनों जने साथे। उ नकसही ही जाई वाई नाय। नाही जाओ, ऐसे परा रहे, हमार तबीयत पानी नाही ठीक रहत, सबके धान कट गवा। तो तू ही कहा अम्मा, अब जैसे हम कहा ना, तुरंते चढ़ ली। और तुम्हें का भा? डर लागत है थोड़े। अतना डेरात है? अरे तब का करी, झगड़ा करी वसे? खाना पानी सब बंद कर दी? खाना पानी ना बंद करो, कह दो जाए काटे, दोनों जने जाओ काटो धान। दोनों जने जाओ काटो। और तोहरे शर्म लागत है कहत? हम तो कहबे करबे, तुम्हें का दिक्कत है, तुम्हें ना कहे के चाही? हाँ, तो हम कहित है, महाभारत हमें नाय करवावे के, एक बाजी तू कहाओ, अगर नाय मानत ही तब हम पलझवाइत है का कौनो मेर। ठीक है, तब जाइत है, हमें कह देत तो है। जाओ कहाओ। हाँ। वो देखो, अब कहूँ चढ़ जाए और पहले राय मशवरा ले ली कि कवन मेर के दिमाग को कहे, तब हम कही। बहिनी, तहरे खिया मनई रहे तब कट गवा, हमरे खिया तो मजूर कटी हैं, तब का? कहाँ मजूर लागत है? कहाँ लागत है मजूर? ठीक है, रखो और का। तब के काटी, मजूरे तो कटी हैं। तोरे सबे कटबो। हम ना जाबे खेतो, ते सब खजुआए लागत है, ठीक है? खेत में धान बोए, कोनो सूड़ी नाई बोए है कि तुम खजुआए लागी। अरे दादा, तब्बो खेतवा में जाबो, कटबो अटबो तो जौन लागत है ना, उ कुल छरछराए लागत है। छरछराई परछराई ना, बुसट पहिन लिहा और जाओ धान काट डारो। कटवाई लेबो धनवा। हाँ, तब का करबो ना कटबो तो? हमार तबीयत नाई ठीक रहत है, वैसे नाई नीक रही। जाओ मजूर लगाए कटाई लियो, हम ना जाबे काटे वाटे। मजूर वजूर ना लागे तो ना लागे, जाओ दोनों जने काट लियो। बड़े कंजूसही ही तो हूँ। हाँ। ठीक है, और का काट लेबे धान वान। हाँ, ठीक है, काटो, चलो हम अब्बे आई थे देखे खेते। कंजूसही कहीं के। कहाँ हो? तू कहाँ रहे हो? तू कहाँ हेरी थे, तू 1 घंटा से कहाँ गायब रही? कहाँ गायब करन, तू का हेरे, तू हम्मे हेरो। हाँ, वो अम्मा कहत रही धान काटे के, यहाँ तो चलो चालू कर दिया जाए, बादर बूनी करत है। अम्मा मुँह से कहत रही कि चलो धान काटे, तो हम धान वान काटे ना जावे, ठीक है, बताए दीत हन। तुहे काटे के तो तू जाओ काटो। तब तू ना कटबो, तब के काटे आई भाई? देखो, अम्मा से बताई देना कि हम धान ना जाबे काटे, मजूर राख लियो, तो कहीं मजूर ना रखबो, तुहरे ही दुई जने कटबो। अच्छा, ई बताओ। बताओ। चार पैसा जब बची तो केकरे कामे आई? हमरे सबके कामे निकल, हमार जीव नाय कहत है ना धान वान काटे के। ओहो, तो इंद्र का इंद्र परी हो, इंद्रासन से आई हो उतर के। परी मने तो हइये जब ना करबो तो खाबो काओ? जवन तहरे खाबो, वह हमहू खाबे, ठीक है? अरे भाई, अब्बे बुकनी रोटी हम खाए लागी, तब तू खाबो बुकनी रोटी? हाँ, खाए लेबे बुकनी रोटी, कहूँ खाना ना हुए। खाली बतिया डोलावत ही, यह बरखवा में यहाँ बुकनी, ओकरे बाद में पक्का खात रहे, तब कह रहे कि हम बुकनी और पक्का ना खाए पाई। नून भात खाबो तो हमहू नून भात खाए लेबे, ठीक है? निकल, हम जाब नाई खेते। खाली बतिया डोलाई नाय होत है, नून भात तो ऐसे कैसे खाई लेबो? मने बरखा में यहाँ पक्का रोटी तोहरे धसते नाय रहा, अब आज तू नून भात खात हियो। कुछ भी हुए, धसे या ना धसे, हम ना जाब खेत में तो ना जाबे। तो सुन ना। बताओ। अपने नैहरवा फोन लगाए ले, अपने बहिनिया के बुलाए ले ना, उहे करवाए ले। संझा सकार तहूँ जावा की है, अब ओका लेके हम काटा करब, ते ना काटे और का। और बहिनिया खिया काम नाई है? तो बहिनिया खिया काम होई तो उनके खिया कट गा होई। कट गई होई। अरे हुड़ उठाए रहा थी ना अपना, फोन लगाओ। तू बतुआई लियो, ओकरे बाद में हमें बताओ। और तैयार हुए तो जाई ले आई, काट के दाई जाए अपनो, नाई तो बरखा बूनी किहा है, बरस दी तो बेकार हुई जाई पूरा धान। बादर तो है। जाओ फोन लगाई तो मैं बताओ। ठीक है, और का लगाई बताई। काटे रहो, काटे रहो, बस थोड़ा और बचा है, ये पहटा लाग जाई अब्बे। अरे काटब काहे ना, तू यहाँ बैठे आए हो, काटा धनवा। ओहो, आधा पहटा काटे नहीं, दुई पहटा तू काटी तो मने कम काटन तुमसे। बहुत काटे हो, जब से आए हो तब से बैठे हो। तो समोसा ना खवाए तू का लाई के हुआं से, बाजारी से? कौनो जग जीत लिया हो? तब मने अब जग तो जीते हइये हन, मुँह नाई झुराई दी थे, पानी लाई के पियावा करी थे। पानी लाई पिया तो बड़ा आए हो, पानी पियावे वाला बना हो, काटा धनवा। अरे ठीक है, हमार संती, हमार सरीवा आवत ही तब काटी, तू काहे परेशानी, तू काटो आपन। तुहे सरियावा कौन हिसका है? हिसका काहे के ना है? हाँ, कहा हिसका वाली कौन बात है हो? हिसका वाली कौन बात है? ई नाय कहत है कि वहाँ चली धान वान काटी, जल्दी खतम हुआ, तहाँ बैठ के बतकही छाटत है। तू गर्दवा हमरे ऊपरा का झारा करत ही? काटा तो एक किनारे काटो आपन। हम एक किनारे ना काटब। ऊपरा लगवाइबो ना तब उठाए के ऊपरे बहाई देबे तहरे, ठीक है? लियो, काटी थे, लियो। अब काटो उधरिया के। एक एक पेड़ काटा करी, हमरो टाइम कटा कर। नहीं अकेले बोल। जंगल चट्टहा हो तो। ओहो, अब मेहरारू हमार इतना काम धंधा करत हो, ओकरे बाद में यहाँ तब हम हो जाए काम कराए। तब ना करबा, तब क्या करी बताओ? हम तो ना आवत रहन, तो जबरदस्ती कई के लेके चला आयो। अब ले आयन अब भाई। धान काटे के ना कहो। अब पटीदार के खेत कट जाए, आपन खेत परा रहा है, तू का अच्छा लागी? यही सब काटत ना आए हो। ए, एक काम कर, फोनवा लगा फिर से तो, देखी तैयार भए। कहाँ लगाई? नैहरवा लगाओ अपने। फोनवा लगाई बा, यहाँ तहार खेत काटे नहीं। मने कहे ही तो अइहैं, काहे के ना आए? लगाओ फोनवा। का भई बहिनी, आवत ही कि नाय? हाँ, ये धनवा खेतवा में है, धान काटे जात है। ठीक है, और का, तैयार ही हो? तैयार ही हो? अरे अब रखो फोनवा, जाई लइके आई भाई, देर होत है। तो आने जात हो? तब क्या नहीं जाई, पैदल आई है? नाही, पैदल नहीं है। रखो, रखो अब। ठीक है, रखी था ना बहिनी। हाँ, तब आओ धान वान कटाओ और का। बताओ कि जीजा जात है तोहरे। तहरे जीजा जात है तुहे लाए बहिनी, तू तैयार हो, ठीक है? हाँ, अभी बात ठीक है, रखो फोनवा भाई, रख दियो। ठीक है, रखो। और चलो तू खाना पानी खाया, ओकरे बाद में तब आयो काट्यो। चलो। चलो और का, यह हेरत रहो कि का बोले मिले हमें मजा। अरे मजा मिले वाली कवन बात है, आओ चलो ऐसे भाग आओ। कपड़ो नाई लावे दिहो, काव पहिनम मने हम, इतना जल्दियान रहो। अरे तू काहे के परेशान ही हो, मने कपड़ा तू का हम ना पहिराई, नवा लाई दिया पे। चलो ठीक है। चलो ठीक है, अब देर होत रहा तब का करी? आओ, आओ, तोहरेन सबका बुलावे जात रहन कि खाना तैयार होइ गया, खाना खाइ लो, तब ओकरे बाद में यहाँ काटो, अकेले ना परेशान हो। देखो, एक बात कहे थी तुम। कौन बात? दुइ दिन होइ गए ना बहिनी गुलवाए घरे। हाँ। दोनों जनी भिड़ी हन काटा जात है, हाँ? और गोड़ हाथ कुल पिराए लाग है, अब हमरे सबसे ना होइ पाई, ठीक है? गोड़ हाथ पिराए लाग है तो तोहार छोट बहिन हो, कहीं तो दबाई दिया करे, दबाओ ना इनके गोड़ हाथ। अरे नाही, गोड़ हाथ नाही हम डपटुआइब, ठीक है? हम मजूर अजूर राख लियो, कटाई दियो, ठीक है? हमरे सबके बस की बात नाही है। अब बताओ, मजूर कौन मेर राख ली साली जी, आए? अब हम का बताई? पैसा ऐसा थोड़े किल्लत है, कौनो मेर के किल्लत है। हियरा मजूर अजूर काहे ना मिली है? मिली है तब पैसवा वही ना आए है, तब कहाँ दे देबो उधार? क्यों काम करी? उधार कर दियो 2 दिन का। अरे क्यों मिले तो राख लियो एक मनई का। एक दुइ दिन मा, एक दुइ दिन मा ना होई पाई व्यवस्था। अब उन्हीं बाबूलाल हैं अपने गउँवा। तो कहा उन्हीं कही तो आपन तू बतवाए लेबो तो होइ सकत है महीना खाड़ भरे के मौका दे दिए। यस तोरे पैसा ना है जीजा। अरे पैसा है भाई। कंजूसा, हाँ, हाँ, इनके पैसा ना आए है। देख लियो, देख लियो। अब दिया का लियो? हम कह सके था बाबूलाल से, तू नहीं कह सकत हो। अरे तू कहि देबो तो तोहार बतिया और तो ऐसे फ्री में क्यों ना काटे आई, ठीक है? अरे तो काटे पैसा लिया भाई, लेकिन तत्काल ना दी, जौन धरे उठाए नंबर मा की ना कहूँ, मेहनत मजूरी हमहू करब भाई, काम धंधा करब। पैसा ना का बोला बचाए के रखो ना, वो कहीं आई जाए, ठीक है? और मजूरी अजूरी राख लियो, और चाहे जे काटी तेका पैसा तो देही पड़ी, और हम सब ना काटब। कचाई गई तो। कचाई गन, गोड़ हाथ ही में टूट के दादा, कमर उमर पिरात है। काटा जाई, लेकिन एक मनई राख लियो। तो जल्दी चलो ठीक है, ठीक है, जाइत हम बाबूलाल का देखी थे कहाँ कहा थे। अपने घरे काटत काटत थक गए ना, अब यूं थक जाइत बाटे, ठीक है? तोहरे दीदी थक गई ही, कब्बो की हाँ है नाही, वह तोहरे घरे जौन करत रही, जौन करत रही, हियाँ आवे के बाद में यहाँ ये करपी नाई काट रही, लेकिन अब की पर गई ही, तो थोड़े मालिश कइ देहो इनके गोड़ हाथ दबो। तो तू ही दबाई दिया करो। अरे भाई, अब दिन भर टहरत हो तो तू ही दबाई दिया करो। तो मेहरारू गोट गोटी हम। हाँ, तो का हो जाई, कहूँ जात घट जाई? जात तो घटिन जाई। हाँ। करवाए लेहो आपन आए, और हम जाई थे देखी थे। ठीक है, और का? चलो दीदी घरे। चलो। हे भैया, हे बाबूलाल, सुनो, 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 सुनो। तोरे घर ही जात रहन बाबू, तू रस्तवे मिल गयो हो। कहाँ जात हो? जात रहन थोड़े ही गउँवा। धान वान काटे जात हो केहू के का? हाँ, ढिल ढिल काका के। अरे ढील ढील काका के बाद ही यहाँ काट दियो बाबू, तनी भर हमारे इमरजेंसी आइ गए हो। का? धनवा काट देते हो हमरो। हाँ। अब बाद में तुमसे ऐसे नाय कह पायन कि मजूर लगइबे नाय रहन भाई, अपने सब कइ लेती। हाँ। लेकिन अब मेहरारू हमरे जवाब दियत ही हो। अरे यार, तो बेचारो देखो अकेले कितना कटिहैं यार। अरे चलो ठीक है, वो सब बात छोड़ो और काट देते तनी भर, 2 बीघा बचा है और कुल कट गा है। तो और आदमी वो लाग है तो उन्हें हम बताया है कि तोहरे काटो। हाँ। और उन्हें ये बताई देबे कि दूसरे काटे जाए थे तो कुल गुस्साए जे हैं, छोड़ दे। अच्छा। तो उन्हें कुल का डफराए है कि जाइत है हम थोड़ा कामे से, तोहरे काटे रहो। चलो ठीक है, उन्हें अपने हिसाब से ना तू सलटाए का आओ, और ओकरे बाद में भाई बेइज्जत ना किहो, भौजाई तोहरे कहत रही हाँ। कि 2 महीना बाद पैसवा मिली। यार, 2 महीना ज्यादा होइ गया यार। अरे भौजाई के बात तू ना मनबो? अरे मानब काहे ना? हमरे लिए हुआ तो बात दूसर रहा, अब वो कहत रही जैसे जिम्मेदारी उन्हें दिहा हन ना। हाँ। हाँ, पैसा कौड़ी के। ठीक है, कौनो बात ना है, लेकिन 2 महीना ज्यादा हो जाता, थोड़ा जल्दी कोशिश कर। अरे ठीक है, हम कह देब, जल्दी कह दें, कौनो दिक्कत ना है उम्मन। हाँ। हाँ। ठीक है, कौनो बात ना है। तब जाओ, तुमने बताए का आओ, खेते में हम चलित है। आओ खेतवे में आओ। गोइड़वा? हाँ, गोइड़ा हो, आओ वही। ठीक है, चलो। ठीक, ठीक। आई तो। हाँ, हाँ, आओ। अम्मा का करत ही हियाँ? हम बैठी जुड़ात रहन। कहा? घमवो ना है तो ते जुड़ावा का करत ही, हरदम ठंडी का करे, घमम बैठी रही। तबियत खराब हो तो दर्द दवाई लाइके दइ दी, हमेशा कहा रही करत ही। नाही, थोड़े थोड़े आराम है, कल यहाँ दवाइया खाए। आराम है। ये बताए। हाँ। बाबूलाल के यहाँ कइ दिहन एक मजूर। क्या का? बाबूललवा का अपने वका का करे के राख ली है, वो हरामी है। अरे हरामी है, ओका बदनाम किहा है सभे, बहुत ठीक लड़का है। तू ना जान पइबो। हाँ। वो बहुत कमीना है, वका ना राख, का करे बुलाइ लियो, आई तैयार हो, ताके झाँकी करी सबका। ताका झाँकी कहाँ करिहैं, हम रहब ना है, कनवा फोरब। तब ध्यान दिहो। ध्यान तो देबे करब। खाली काम करें और कोनो कुछ ना करें। अच्छा। और कहत रहन कि जैसे पैसवा नाहीं रहा नगदी तो का उधारी में राख लिहन है। अब अलग हेरे जाई तब पैसा नगद दिए के परत। हाँ, और जब कमाए माए जाब तब पैसा कौड़ी दिया तब तू दे दियो का। ठीक है, रख तो लियो, लेकिन ध्यान रखे, वो है बहुत हरामी लड़का। अब ध्यान हम रखब। हाँ। ओकरे बाद में यहाँ तू खेते में यहाँ आवा जावा करो, जैसे हम कहूँ चला गए कौनो काम से, तब तू जायो, रहे, आपन काम हो जाए, कौन दिक्कत है? ठीक। उन्हें छौनी छावे के हमरे खिया। छौनी तो नाहीं चाहे, लेकिन वो बहुत कमीना, वो कम रखा नाहीं चाहत रहे, लेकिन अब अरे चलो ठीक है। का कही? अब जरूरी रहा तो राखे के पड़ा। ठीक है, राख लेव, लेकिन ध्यान दिहा, बहुत कमीना मनई है। चलो ठीक है, वहीं कुल खाना वाना खाइन? खाइन सब है। तो तू जाओ भेज दियो, हम चली थे खेते में ही। ठीक है, पठाई। जाओ भेजो। हाँ, जाई थे। जल्दी काट दाए के धई जाए, ओकरे बाद में हमहू खाली होइ जाई, भाग जाई परदेस, चार पैसा आवे कौनो मेर। ए, सुनो ई। हाँ। हसिया तीना है तो हम का सत्यारे खड़ा हन हियाँ? हाँ, तीने हसिया है तो का भा, जाओ घरे। और प्यास वास लागे तो पानी धानी पियावा की है। तो एक एक घंटा पानी लावा कर, अब का करी, आए हो बाबूलाल? ठीक है, जाओ, कौनो दिक्कत ना है भैया। कट जाई? बिल्कुल कट जाई। अब भरोसा है तोरे ऊपर, काटवा और का भैया। ठीक है, ठीक, जाओ। हे दीदी, हाँ भैया। तू ये हरियन काटो, हम हरियन काटे दियो ना। ठीक है, आओ और का। ये हरियन कान के तिरछाई जात है। सबसे ताकत है खाने के, तू बोल नहीं पाते। अच्छा, एक ठो बात बताओ। का? तू जीजा के पहचानत हो हमरे? तब और का? के हुआ? अब हमरे बगलिए गाँव का हक है, इनके बगलिया गाँव हमार गाँव है, तो नहीं जानी थे। अच्छा, एक ठो बात पूछी? का? तोर शादी वादी भवा है? अबहीं बियाह कहाँ भवा? नहीं भवा है? अबहीं नहीं भवा। तू कुछ कहते ना है बच्चा। तोहरी बहिन हुआ हुआ? तो उन्हें डराई था। बाहर काटत ही यार, मुँह करे ही। नहीं काटो, काटो। बहुत पसंद आई है, अपन नंबर दे दियो ना। नंबर दे? हाँ। तोहरो बिहाव नहीं भवा है? नहीं भवा। सही? तो हम तो कही थे ना हो, दोनों जने बियाह कर लिया जाए। अरे, इतना जल्दी बियाह हो जाए? तब कौन दिक्कत है? धनवा कट जाए बस, गायब हो जाओ बस, बियाह ना करी। ना करिए, मनते नहीं। ना मनी। हमरे जीजा जतिया खूब। तब और का? लेकिन मनिहा वनिहा ना। नाहीं मनिहे। अरे, तोहरे तुम काटो, हम काटी हैं। तोहरे दीदी के बुढ़िया बहुत हरामी है। हाँ, हाँ, जाने। वो हमें देखा तो हजार गारी गरियावत है। का बोलत रही दुआरवा पे, लेकिन हम सुन नाहीं पाएन है। और खसक के काटो ना, आड़ हो जावा जैसे। तब तोहार दीदी कहे कि कहूँ गड़बड़ ना हो कुछ। हाँ, सही कहा थे। तुम नंबरवा कहिया दिया था? हैं? ये भी ना बोलो ना, तोहार दीदी जान जाए, नंबरवा कौन जरूरी? अरे वो आड़े हैं, वो काटे में भिड़ी ही, नाहीं सुनात मत। यही लागे तई जो नंबरवा नहीं चला जाबो तब कौन है? तो नंबर, पेन ओन लिहे ना, हम मोबाइल वोबाइल लिहे। मोबाइल तो नहीं लिहे। तो हमरे मोबाइल में है, कौन नहीं कर ला, हम आपन नंबर दे दी। हाँ। घरा धयान कौन मेरे मोबाइल ले। दीदी अगड़ गई हो हमसे। हाँ, हाँ, काटे रहो, काटे रहो। हाँ। भौजाई बड़ा तेज काटत। का करी भैया? तेज तो। फोन करे। हाँ, हाँ। मिस कॉल मारे वहाँ। तुम चलावत ही? हाँ, हम ही चलाई थे, हमरे लगा रहा था हमेशा मोबाइल। तो ठीक। हाँ। दीदी तोहरे भिड़ी ही, देखो बहुत जोर तोर से। काटे दियो। रात में फोन करब आज रात में। हाँ, हाँ, ठीक है, ठीक। का करत ह? धान काटत ह? तब हाँ, का? काकी, धान काट। बात ह। अरे काकी, का बताई? अब तू लगहिन बैठी हो, नाई देखत हो सभे का करत है? ओहो, मने उन का नाई देखत है, हमरे हियाँ का करित? तू निकलो हमरे खेते में से, निकलो यही लागे, यही लागे निकल, दही जाए। तोहार कोनो काम नाई है। अरे का जौन तोहार पैसा वाला से तौन तैं लेके निकले हसे। का भा, का ये धान काटत है कि का करत है? यही सब कहे लागत है, जिरपुत कहे राखो ना खेते में। का करत हो भैया? मने तुका काटे खरती राखे हन कि और कुछ काटे खरती राखे हन? अरे भाई, हम धनवे तो काटी थे यार। भौजाई कुछ देखे उल्टा सीधा? हम नाहीं देखेन अम्मा, का होइगा आखिर में? देखेन है, बतुआत रहेन, सुनेन है हम। हमें का पता, हम वहाँ धान काटे में बिजी रहे। हम पहले कहे दहिजरी पूत बहुत अरे यार भाई, उनके पियास लाग रहा तो वह हमसे कहती, "जीजा भाई पनियो ना लेके आए।" तो अपने दीदी से कहा, हाँ, तो वह कहन और का कहन है, फालतू में लड़त हौ। प्यास लाग रहा है अम्मा। तोहर काम है नहीं। प्यास लाग रहा है, वो तो बतावत ही। नाहीं, हम सुनेन है। का सुन लिहू अम्मा, तू आई तुरंत है। का का बतुआत रहे तोहरे? तब तू सुनी, बताओ का का बतुआत रहे। अरे, हम ना बतावे लायक हो तो कौन अरे बाप रे, देखत हो का कहत ही। एका काम है ना हमरे खेते में, एका भगाओ यहाँ। ए, तो जाओ भैया, हम दूसर मजूर हियर लेब, जाओ, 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 अब हमार महतारी जब कहि दिस कि काम ना है, तब तू जाओ निकरो, हम दूसर राख हम घर के आरी बारी हमरे भटकियो ना, ना दिखाई दियो, ठीक है? अरे ना, तोहरे घर में हीरा मोती नहीं लागा, ठीक है, जाइत है। के बुलावा, के बुलावा? देख ले भाई, ये गलत करत ही। अरे तब तू जाओ यार। ले अपन हसिया केहू ले जाई। उठाई है, गइतिया उठाए के मारब, चला जा, चुप है, निकल, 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 बस। ए, अब ये धान पिसान रहाई दी हमार। हम हो जाइत अपने घरे, लियो अपन हथिया। लेके चलो, हमें छोड़ के आओ। हाँ, चलो, छोड़ के आई तुम। जाओ, इन्हें छोड़। चलो। जाओ बहिनी, अपने घरे। जाई तो मैं रिसियाई गई, वो फुलाइन।